दोषी अग्गा है। पहले नाप ला, दोषी अग्गा हम है। चला ठीक है। हाँ, चलता है। चला। हला ले जा, दूध डेयरी दे आवा। अरे तो हमहिन लइ जाई, उन्हन गोली खइले त उनसे ना कहि पावत यहाँ। तोहन जा कहा, ओतने हम कहबे न करब, ओतने मार कहा करबे न करी। और दुलार करा ना। कहाँ ज्यादा दुलार करी थे? नहीं, लावा दे। ले, ले जा। अबहीं न दुआर बहारिए, न कोनो काम होए। ए, बंद करे का। गोली सोली सब बटोर। है कि सबेर ना? लइ जाई दूध और डेयरी पे दे के आवा तुरंत। ठीक है बाबू, जाते हैं। गोली बटोर ली। का भैया, हियाँ आवा। का भा माई? इहे कहत रही जे एक दुधवा अब एक धइ देवा करई, कम से कम मार नात ना, बिटिया सब आवत हैं, उन्हन घिये से खात हैं। कैसे करिहीं अब? ये सब ले जात हैं डेयरी पे, दे देत हैं। दुधवा डेयरिया पे चला जात है, कुछ पैसा आ जात है। जानत ही पैसा आ जात है, लेकिन वो बिटिया यहीं नात यहन आवत हाँ, जात हाँ, तो उनहू के तो कुछ चाही। तोहार तो कुली नहीं है। कहत तो का कहू बूढ़ा? का कहत ही? का करबू तू? बिटिया नाती बहुत मजा आतू, ओ सैया के खटत हिन, खटित है हम। का जहाँ से आ गया हूँ, वहीं तू ही खटत रहू, वैसे जैसे, वैसे तो वैसे वो होती नहीं, ते आधा हिस्सा ले लेती तुमसे। तो नैहरे से हम अपन भैंस लाई यही। नैहरे से भैंस लियाई यहू, ते का भा, ले जाई यहू बान्हे, यहू तू अकेले उनका दूध खाबू। तो हम खियावत है, जौन है, वही से रच के खर्चा बर्चा चलत, अब आगे धराई देबू। अब नाती और बिटिया कितना सेर जाता हो। हाँ, अब हमका दुनो प्राणी के नाई। नात बिटिया, तोहर तो कुली नहीं है। नात बिटिया आवत हाँ 1 घंटा तो का। हमार कुली तब आए तो उनका दे तब दूँ ना। तोहरे छरछरी गरी है। का छरछरी गरी, गरी बे? तब छरछरी गरी है। हमसे लड़ा जिन नाही। सुना माई, सुना, क्यों जवन नाही तवन कह दे। ए माई, क्यों लड़त, लड़त ना है बा। हाँ। बस ई है कि जौन आवत यहाँ उन्हों के शौक पूरी होत बा ना। हाँ। जौन चीज मांगत यहाँ दीन जाता है। हाँ, तो और का, तोहार धन धर्म लेइहीं वो, खेती बाड़ी न लेइहीं, कुछ न लेइहीं। जानत ही माई, वो कुछ न लेइहीं। चला, तू कहत यह तो घियनो बटोर। हाँ, घिउ बटोर दे, और घिउ उनका दे दे, और कुछ न चाहे। हाँ, ठीक है, बटोर, हाँ। बटोर। हाँ, बटोर दे। चल। अले ले खा। अरे, ती है रोज नून रोटी। देख, तोका खाए को तो चुपचाप खा ले, नहीं तो घर में जब घर में धई दे बही। अब भाई, इहो न मिले तोहका भी। जब देखा तब नून रोटी, नून रोटी, नून रोटी। नाही तोहका भाई लाभ ना, बिरंजन प्रकार के जो बड़े आइटम बनाए बनाए जब तू खाबे तू बढ़िया से। और खाए को तो चुपचाप खाए ले। खाए लेता ही। हाँ, खा। बेटवा, आज का बना बा? नून रोटी। इहै जान ल बेटवा, ई नून रोटी खात खात ना हमार एकदम जीव उबियाइ गे बाटइ। हमार शरीर ना पहिले से ना रहा, तोहरी के ना एकदम हट्टा कट्टा बना रहा है। जब से ई नून रोटी खाए लागे ना, हमार शरीर एकदम गल के हड्डी हड्डी बचा बाटइ। 2 महीने अगर आउर खाइ ले नून रोटी ने, एकदम से हमरे ख्याल से हड्डी उड्डी कुल गल जाए। लेकिन टेंशन जिन ला बेटवा, लइयाई बाटी दाल। दाल? हाँ। ए बाबू, हाँ? दाल बनवाओ, फ्राई कराई दे, हाँ? हाँ, दाल बनाई के, इहे दाल रोटी आराम से खाई जाए। हाँ, हाँ। कहाँ ते? हाँ? तोरे में कहाँ गई? गरम, गरम, गरम है। सुनते हैं रे, कहाँ गए? ये जान बाबू, दाल रोटी खाए मजा ही आ गया एकदम। चलो, तू हल्ला मचाया। हिया लाई है बेटी दाल, एक काम कर, आज बनाओ दाल और दाल रोटी खाए जाए। अब दलिया एकदम फ्राई मार दे तो टमाटर वमाटर डाल, बढ़िया से लहसुन वहसुन डाल के। हाँ, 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 काहे के नाई बेटवा, अब्बे बनाए के लेके आवत ही। आई बतावा, तू कैसी पूछ के दलिया लेके आया? अरे दाल खाए के मन कर रहा, केसे पूछब अब? केसे पूछब? मतलब हमसे पूछब ना समझा, मतलब हम पूछ के जाई दाल लेके आई? अब लाई आए तो का होई के? तोर ज्यादा पैसा बाढ़ी बा? पैसा बाढ़ी हो ना, तो हमका दा, हम जाती हार बनवा के लेके आई थी। ए भगवान, 80 रुपये में कौन हार बने? क्या 80 रुपये में? 80 रुपये तो कम लागत है का? ए भगवान, इतना दिन से नमक रोटी खात खात हमार जीव उबियाइ रहा। सोचे दाल लाई चली, दाल खा पाए, हियाँ हार बनवासी यहीं। हाँ, तो जरूरी है वो। ए भगवान। इतना नहीं है दाल भात खाए का, बिरंजन चीज बनाई बनाई खाए भी, तू समझत नहीं? अरे मोरे राम, का जनी कवन हम चीज बनाई बनाई खाई पावत बाटी। आधा बाबा महुआ मुराई खाए के गुर गया है। अब तू चला, हाँ, बिरंजन चीज बनाई खवावई। ये भगवान, ई बिरंजन चीज है? और का, एक आइटम दियो है ना, दाल तो है। अगर तोहार दाल खाए के इतना ही मन रहा है, तो हमसे एक आखर बताए होता, हम गई होई तो पहले नैहर से ले आई होई। एक काम करा पहले तू, एक ले जो वापस लेके आवा, 80 रुपये हमारे वापस लेके आओ जल्दी से। बेटवा, एक काम करा, आ जाए तोरे मामा किहाँ। हाँ, हाँ, हाँ। हुआँ चल, हुआँ खूब बढ़िया बढ़िया खाना मिले था। एक धाई दे, एक धाई दे, ई नीक ना है, एक धाई दे। हाँ, हाँ, चल। का करे नैहरे जाते हो? देख, हमरे नैहरे बहुत मानदान हमार होत है। हम अपन माई जौन कही ना, हमार माई उहै देत है। हम जाते पहले नैहरे दाल ले आवे। ए भगवान हो, जब कौनो बात हो, तुरंत नैहरे जात बाटी, नैहरे से लइके आउबे, नैहरे जात बाटी, नैहरे से लइके आउबे। काहे हमार बेइज्जती करावत है रे? तोहर केकर बेइज्जती होत बाटे? अच्छा ही बताओ, हाँ? इतना पैसा कौड़ी को रखे बाटे, कौनो दिन कामे आयो कुल? देखा, पहले नंबर तो हमरे पैसे पे नजर जिन लगावा, अगर नजर लग गई ना, तो यही इनारा में गोड़ बांध के ना उल्टे लटकाई देब, और चिल्लात मर जाबा के बचवाऊ ना आए तुमको। ए भगवान, जा, जा तू। बाबू यार, जा यार, बहुत चकुआ चकुआ खाना मिलत है यार। अरे यार बेटवा यार, तू जा, तू तोहार महतारी दुल्हा जना हो जा, चट्टू, जा, जा, हुई अपन खा के जौन मिलत बाटे, हमका जौन हमरे घरे मिलत बाटे, ये नून रोटी खाई खाई अपन हम जिंदगी बिताई ले चले। हम तो कहते तू चला, ये चल ना, भाते के साथे दूध और रोटी एकदम घिये में बोर बोर मिलत है, बहुत मजा आवत खाए में। तू ना, तू महतारी बेटवा चाचा, आपन चाहे घिये में रोटी बोर बोर खात जाए, चाहे हथवा बोर बोर खात जाए, हमका ये नून रोटी नसीब बाटे, यही खाए के हमार जिंदगी बीत जाए, एक दिन हम मर जाबे खात खात। इज्जत से ना, पहले अकेले जब वापस लेके 80 रुपये मान लेके आओ, जा। हे भगवान हो। हे अम्मी, तै चल रे, इनका हे भगवान, हे भगवान कर रहे थे। आओ, आओ। तोका सारे जवन चप्पल मारब ना, तोरे पेट में कैंसर पकड़ ले। ससुर की नाती, हमहू का जनी कवन मेहरारू पाई गए। जब खाई जाए नून रोटी, नून रोटी, दाल खाई नसीब ना आई जाए। किस रे दलिया किस फैलावत है? का करी फैलाई ने, मेरा सरान दलिया चुरत है यही ना। हम करे घामे डाई दे, जौने जल्दी चुर जावा करे। हे भगवान, चाहे जौन चीज लाई के दे दे, तोका सबके कबो पसंद ना आए। वैसे मेहनत खान दलिया ले आए, का करी? आज तक कौनो चीज पसंद आए हो हमारे लाई हुई? कुछ ना। तो कुछ ना, वैसे निकल अउबो ना करता। हाँ, तो ठीक है, अब अपने बाबू से मंगवा ली हो दाल, ठीक है? तो हो तोरे की आई माँ बाबू लेके अउबे करी हो। बाबू से, बाबू को ऊपर चढ़ जाई हो। कहाँ बहिनी, कहाँ? हे भाई, रुक, रुक। अरे बहिनी, हम जाती अपने नैहरे। का करई? अरे हमरे माई बोलाए हिन, दाल देत हिन। अच्छा। और हमरे नैहरे जान तो 5 बीघा अरहर बोआ रहा, उही पे तुम्हर माई कहिन ही कि आवा दलियो ली लाई। अरे बहिनी, तोहार नैहर तो बहुत अच्छा है। सही। जौन कुछ ना रहा, तोहरे माई फोन करके बुलाए देत हिन। तब का? तबे जल्दी भी पहुँची रही थे, नहीं कौन जरूरत है जाए। हाँ, सही कहा तो, तोहार नैहर बहुत निक बाटे। अच्छा, फिर हम चली? हाँ, ठीक है, चला तब। ठीक है। चल। भैया, हाँ? चला। चला। ये कौन है? हाँ बे। हे बा बुआ हिन का? हाँ यार। बुआ हिन ना? हाँ। अरे सारे जल्दी चल घरे, अम्मी बताई देई कि जवन सामान बहरे होई ओका उठाई के घरे में धई दे, नाही तो बुआ आवत आइन है, अब हमें पूरा सामान लेके फुर्र हो लेही। चल, चल। चल। अरे जल्दी निकला घरे से बहरे, बुआ आवत आइन है। बाबू। बुआ आवत आइन है, जल्दी से का दाल उठाई घरे में धई दे। कब रे, कब? अरे तोहरी दीदी आवत है, जल्दी से का दलिया उठा के धई दे। ले चला, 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 चला। अंदर ले। और कुछ बहरत ना है? देख ले। अरे, का भा भैया? अरे कुछ ना माई, कुछ ना है। हाँ? आओ बैठ। क्या कुछ ना? अरे जनतू ना, ये चंड मुंड हाँ, फालतू में हल्ला मचाए रहा था। अरे कुछ तो हल्ला मचाए रहा थे नीचे। अरे एधना इसे मारपीट के हरा अम्मा, जनबू ना, एधने के बहुत चंट है ना। हाँ अम्मा। एक तो नाय हम देखे भाई। अरे अम्मा है। हमें गाल निकाल बा। कुछ ना है। अरे अम्मा, तू झूठे परेशान हो, हल्ला मचावत रहन, जो ना कितने जानत लोग गाल का मार के। बुआ। ए, अरे भैया, दीदी आई गई। माई नमस्ते। मामा पालागी। ए नानी पालागी। मामी पालागी। अरे, खुश रहा भाई, हम गोड़ ओड़ जिन धरा करब भाई ने यहाँ ना। ए नानी। का भैया? हमरे भूख लाग बाटे। भूख लाग बा? हाँ। जल्दी आ, खाना दो। काउ काउ बनी बे? दाल चावल रोटी सब्जी, रोटी चुक गई है। तब काउ काउ बा? दाल चावल। दाल चावल? और का? हम दाल भात ना खाब नानी रे, हम दूधे भात खाई थे। अच्छा ले आवा दूध भात दे। कहाँ दूधवा बाटे? डेयरी पहुँचाई दे। डेयरी पहुँचाई दू, जनतू ना, दूध है ना मानना खात है। काउ खाए? काहे पहुँचाई दे दूध? का जानत रहे आज भी आई जाई, अब आई जाई, ना हम धरे होई जा दूध। ए नानी, ए नानी। का भैया? इनका कह दे कि अगर दूध नाई बाटे तो हमका घिउ भात दे दे, हम घिउ भात खाई ले। हाँ, जा लियावा हो, घिउ भात ले आवा दामाद के। घिउ भात पी ली, अपने खेत चाहे नूनो रोटी न खात हूँ। रजखो में अगियारे बरे धरे है ते जौन है कि घिउ भात पे लवासा यहाँ। जौन मन से दू ना जरूरत परे बोलबो नाई करता। और सिर्फ हमसे लड़ाई भी देती है जहाँ बस। का सोचत हूँ? जा ले जाए के दे। जात है। जा, ले आवा दे। बिटिया, चला, बैठे। हाँ, बैठे। अपना सहे दाल भात खात खात मरा जात है। ई सरवा 1 घंटा बिनु आए बाटे, त इनका ससुर के घिउ भात चाही, दूध भात चाही। बतावा ले, दाल भात इनका ससुर के नाय खवावत बाटे। सरवा अपने घरा पतन कैसे रहत बा। हाँ बे, बात तो सही कहते। आओ चल। और बिट्टी भले है? हाँ भैया, हम भले ही। तू बाटा भले? हाँ, हाँ, हम ठीक है। अच्छा। ठीक है, बतला हम आवत। ठीक, ठीक, ठीक। माई? का बिटिया? बाटू भले ओले? हम तो भले नहीं आई, आपन बतावा। अपनो ठीक है माई। हाँ, अपनो ठीक है। हाँ, ठीक है। बिटिया। हाँ माई। तो जवन चीज तोहका कमी होई, हमसे बतावा। माई, कमी रही तबे तो आई यही है। हाँ, तो बतावा। माई, हमरे दाल नाई रही। दाल नाई है, घर में दाल ब्या। बा? हाँ, दाल ब्या, तू ले ले, लेके चली जा, अपन बनाऊ खाऊ। ठीक है माई, जात है। हाँ। ठीक है। जा, जा। कस दीदी? अरे भौजी, मेरे दाल खतम रही, माई कस लई ले। बतावा, अबे दलिया उठाए जात हई, रह जा, तुमसे पहले मिली तो बताई। सुनता है? का भा? तोर ललचइया दीदी आ जाए, दलिया उठाए ले जात। दलिया ले जात ही? और का? ऐ, थोड़ बहुत की कुल? कुल उठाए ले जात है। ठीक है, ले जाए दे। ले जाए दे, तहीं तो खात रहे ना कि चुरत ना बा। त अरे भगवान, अब झुरवाए रहे तो चुरतई ना। ले जाए दे भाई, कुछ बोलब तो माई कुनकुनाए लागे फालतू में। माई कुनकुनाए लागे, घरे लुटाए दे तू। का करी बताओ? का कुछ बोल नहीं पाउता, का करी बताओ? का बोली अब भाई, बोलब तो फिर माई वही में भुन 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 शुरू कर देई है। माई के तका दिन हम जहर दे देबे खाना, बताई के तई। फालतू ना। का अब हमरे में फालतू जिन बोला। जा अपन काम करा। जा अपन काम करा। पैसे तो हवे कि खूब लुटावे अपन। हाँ, तो बिहान दूधे के पैसा मिले तो दाल ला दे, जा। हम दूधे के पैसा को देबो, हम ना बताई देते, सोच बा। दलिया पाव किए? हाँ अम्मा, पाए ही। अच्छा, चला ठीक है। बा, इतनी दलिया चले अब भाई। हाँ, हाँ, चले, चले, चले। हाँ, अरे, हाँ। तई कैसे तक खाते हैं? अगर तोर मन नाई है खाए के, उठा के धर, चल देर होता। मन ना आ जात बा। हाँ, तो धर चल। हाँ, चल। माई, का? चलते हैं सब। चला। जाते नानी पालागी। हला, ना। ला। 100 रुपये? हे वाह, अम्मा ओका 100 रुपये बिजाई ताई है। अब हुआं सहे कमाऊ 10 रुपये ना दीन है। हाँ बे, आओ चल के जान अपनों से के बुगो बिदाई दे। हाँ, चल, चल। बुआ। हाँ भैया। जाता हूँ का? हाँ, जाता भैया। अच्छा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। जाता हूँ बुआ का? हाँ भैया, जाता हूँ। सही से जाता हूँ बुआ? हाँ, जाता हूँ। अच्छा। भैया, बैठो। चली। खुश रहा, खुश रहा। हाँ, चला। जाता हूँ बुआ? हाँ, जाता हूँ। का रे बे, अपनों से बुआ बिदइयो ना दिन। हाँ बे, तै सही कहत है। एक काम कर। हाँ। चल अम्मी के बताई दे कि अम्मा ओका 100 रुपये बिदाई दी। चल। चल। अम्मी रे। का भैया? अबहीं के जब बुआ जात रही ना, हाँ, त अम्मा जवन आई है, बुआ के बेटवा के 100 रुपये बिदाई दीन है। और हम दो जने गए हैं, त बुआ हमका से एक बिदाई ना दीन है। गोड़ रखे तब हम आ दीन है। तोहरे बुआ बड़ी ललचाई है, वो ले जानत दे ना जानती। हाँ अम्मा। ऐसे काम कर बेटवा। हाँ। जा उन बूढ़े से मांगता ना जो ना कि उनका 100 रुपये दिन तो 50-50 दे तब सही रहे। हाँ, तू सही कहत हूँ। हम जात हई अब्बा अम्मा से कहब, कह देब अम्मा, हमहू चाहे तहार नाम न तेरुआ ही। और का? हमहू चाहे दबी जाइए। चल बे, चल। हे अम्मा। का रे? जैसे उनका दिहू 100 रुपये बिदाइए, हाँ। वैसे हमहू से 50-50 रुपये बिदाइए दे दे। हाँ अम्मा। कहाँ से हम दे दे तोहका 50 रुपये? तोहर महतारी खुदिन दूध बेच बेच धरे बा, जा वहीं मांगा। जहाँ से अपने नतीवा के पैसवा दिहू है, वहीं से हमहू के दे दे, हमहू से तहार नाता यही है। और को? नाता ही ते हबै की है, लेकिन अब भाग जा, जना हम मारबा करब दुनू जने का। तब ना चल दे, चल दे, भाग ले। चल बे। भाग। ए अम्मी। का भैया? बुढ़ना हमका सहे पैसा दीन नाहीं, अपने नाती के देन बहुत तेज, हमका सहे के मार मार बिगड़ बिगड़ भगाई दीन। कहिन कि जा अपने महतारी से कहा, तोका वही पैसा देही, दूध बेच बेच धरे आई है। हाँ अम्मी, 50-50 का रे, 1 रुपया ना दीन है। अरे बुढ़िया बड़ी हरामी, जानबे ना, वही अपने नाती बिदा अपने बिटिया बरे मर मरत है। एक ये रहन, ये बोलही ने, सिर्फ हमसे लड़ाई बिदा तेज है बेटवा। का होई गे, अब का होई गे? का होई गे? अपने नाती के 100 रुपये बिदाई दिन, हमार बेटा गए, इधर 50-50 रुपये बिदाई नहीं दिन। अरे, कहाँ बिदा होत बाटेन, कहाँ जात हैं? अरे, कतौ ना जातन, खाई पीही ने, लड़के ना आए हैं। अरे, दे दे तू अपने लगे से। का हम कमाता ही क्या दे दे? या, या। देखो। कौनो बात होए, अपने कह के फुर हो ले। कौनो मतलब ही नहीं आई है इनकर जैसे। घर दुआरे से। अरे बेटवा, हम इनसे एकदम बिया ये का बताई इनका। कतौ जहाँ बोले को ना, वहाँ बोलबे नहीं करे। अब हम इन बोली, हम इन खराब हो जाए थे। चला, कोरवा बाल ले। चला बेटवा। चला। बाबू। हाँ? निछान दलिया खाई। अरे ससुर रुक जा, तहार महतरिया रोटी लेके आवत बाटे, एक तो आना पड़ा। मंगावा तब जल्दी। ये लइका रोटी के रे। भुखान है तो बहुत है। अब उन्होंने ना भुखाना का? अरे तो कम का बताई। ला। ला, अब जा। बेटवा। हाँ बाबू। एक बात है। हाँ? बहुत दिन के बाद दाल खाए के मिलत बाटे। हाँ, ई बात तो बा बाबू। अगर एक साथ ना आमे क अचार मिल जाता है, कसम से बतावत है, एक नंबर मजा आ गया खाए में। बहुत मजा आवत बाबू खाए में। अभी भैया है तो हाँ सुन के नौटंकी, एक दाई में कौनो चीज बताई नहीं सकत जाता कि हमका अचारो खाए के है। आ, तो का काहे बताई अब? कैसे हमका का बताऊबा? गई रहे नैहरे दाल ले आओ ना, उही साथे हम अचारो लेके आए हुए। अरे भगवान हो, एकदम पागल हो गए का तुम? अबे में कौन पागल वाली बात है? मतलब तोका हम बताई तो तू मतलब फिर जा तू नैहरे अचार ले आवे खातिर आमे के? हाँ तो बिल्कुल जाए। काहे के रे, काहे के कौनो चीजिया खातिर तुरंत नैहरे, नैहरे, ई कम बाटे, रुक जा, नैहरे। अच्छा तू चुप ही रहा, तू ज्यादा ही बोले लागे। एक काम करे, रोटी दे, रोटी दे धरा। काहे? सही तो दे रे। नाही खाब भाई, हाँ। सुन पहले, आओ चली मामा खिया, वहीं से ले आए हुए अचार, तब ओकरे बाद आए खाए। अरे तो अब तू अचार लाई आओ, फिर नैहर जाता हूँ। हाँ, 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 बिल्कुल जा। चल भाई, उठ, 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 उठ। खाए के रहा है। नहीं, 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 अब अचार आज नहीं खाया। अरे तो खाए के नहीं का? नहीं, बिल्कुल नहीं। भैया उठाओ, आओ लेके। जाए अचारवा ले आए, बहुत मजा आए खाए। सामने के देख, खाए के। चल, चल, ज्यादा हो, चल, अम्मी, चल, चल। ए भगवान हो, का जनी कौन मेहरारू हम पाई के बाटे, सरवा इतना दिन के बाद दाल खाई मिलत रहा है। हम झूठा ही खातिर का जनी काऊ कह दे, अचार होत मजा उते बस, नैहरे जात यहाँ अभी। जात है, आए के बना दी। आओ भाई, जल्दी आओ। चल भाई, भाई, भाई। इधर नाकऊ आवत हन घरे, ऐसी बढ़िया वही रहा है, तबे ठीक रहा सरवा, कम से कम हमका खनवा तो खाए मिलते ढंग से। ई तो चली गई नइहरे, एक काम करते हैं, चलते हैं, लई खाई ले। नाही, नाही, खाब ना, खाब ना। अगर वह खाई लेबे ना, ओहू खातिर बर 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 लगा रहे, काहे खाया, काहे खाया है। एक काम करते, खाबे न करबे, आए तबे खाबे। चलते ऐसा सोखे वाला और का करबे हम। इतना वजन है, पकड़ नहीं पावत है रस्सी। चला, पकड़े रे। लेके आवत जा, ज्यादा वजन नाई बाटे। हे बे, एक कपड़ा लेते रच गंदा कबे का पोंछ देते। पोंछ दे। कैसे रही, का होत बा? अरे, ये अचरवा हम करे घामे धई दे, झुराई जाए, ना तो भुकड़ियाई जाए। हाँ, तो ढक्कनवा खोल दे ना, ये अंदरवा लग जाए उमन। हाँ भाई, खोल, खोल दे। उधर अम्मी। हाँ। अरे तोर बुआ, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर। नीचे, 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 नीचे। पालागी मामा, पालागी मामी। खुश रह, खुश रह। अरे, गोड़वा धई ले, तू बड़ी हो हमसे। धई ले। और बिट्टी, कैसे बड़ी जल्दी? काले तो आए रही अभी। फिर कुछ घटा होए, मैं उठा के चली आई। भैया का समझा लिया मनई के, नहीं ठीक ना होए। एक मिनट, तै मुँह कम खोला कर, जा पहले पानी लेके आ जा। देखा बिट्टी, अब मेहरारू के आदत तोहसी बढ़िया के जाने। हाँ, सही बात। अच्छा, ये बतावा, माई कहाँ है? माई अबे यहीं तो रही, आरिन बगली होए का तो। तू चल के बैठा, चला, चला, चला। ठीक है, आओ, आओ। आओ बहनी, बैठा। अरे नानी पालागी। अरे अम्मा पालागी। आओ अम्मा बैठ। हाँ, बैठ। आओ माई, बाटे भले? हाँ, भले है बेटी। भले हो? हाँ। का बिटिया? अबे काल आए रहू है, आज फिर कैसे आई? कौनो दिक्कत के का? हाँ माई, दिक्कत बा। तोहार नतिया और दमदवा जौन है, आमी का अचार खात बा। अगर होई माई, तो दई द्या अचरवा। हाँ, बा अचरवा। बा? जा ले ले, घरे में बा। बा? हाँ। आओ भैया चली। आओ, आओ, आओ। जा। ले ससुर, अब खात जाए अचार, जौन रहा उ हो गया। अब नून चाट्या। माई? केस बिटिया डेब्बो सहित रह जाता है। हे माई, का? छोड़ के रहबै कैसा? अब हम सोचे का लई, कितना लई जाई, कितना छोड़ी, यही बिदु हम कुल ले जाता है। अरे तो डब्बवा। अरे सुना भौजी, दूसर बनाई ले ना। अरे भौजी, दूसर बनाई ले, किसन धरे। अरे डब्बो पहुँचा दे माई रे, पहले जौन बाटे ओका ले जाए हम। ए आमे वाला लेन बाटे, हम कटहरे वाला लेन बाटे। अब हमसे जाते हैं ना नानी? हाँ, गोड़ लाग। जा बेटवा। हाँ। जाते माई। जा। का अम्मा? हाँ। अचरवा कुल उठा के दे दू बिटिया के? हाँ, दे दी। तो अब है जौन सझो खानवा खातू, जौन अचरवा मांगा तू, बिना अचारे कौरा गहन नाई होतई। अचार हमका दिन दे। और सब कहाँ जइहीं? आपन खात जा का, बिटिया होई के आए, मांगिन है, दे दिन तो बहुत खराब कर दिन। बहुत खराब नाई के हऊ, बहुत अच्छा कह दिया हऊ ना, उन्हें से खाए जानत हन और हमसे खाए जानित ना, ये सब जानवर हैं। देखा, ढेर के हमसे बहस ना करा, नाही तो हमरे गुस्सा लग गया है ना, कलम डोला दे, यहाँ से रहाई। ए माई, हे। हमरे हाथ में बा। अरे हाँ, सब तोहरे हाथ में बा माई, गुस्सा जिन। अति तो मनई के नहीं रे। अरे। दे दिन अचरवा, दे दिन बिटिया रहीन, का इतना बड़ा पेंगल ले काढ़े रहीन। अरे कुछ ना, तू उनकी बात को बुरा जिन माना करा। का फालतू में किचाहिन के रात में? अच्छा ही बतावा। ये तो वही मेहरारू, तू समझत हो गया ना? हम कुछ बोलत ही, हम तो कुछ ना बोलत ही, जौन मांगत ही हम, जौन कहत ही हम पूरा करत ही ओका। हाँ, हाँ बेटा, हम करत अच्छा ही बताओ, तू इतना सीधा रहा। हाँ। ओ, अच्छा तोहरे बहिनी है? अही है, ये कौनो को शक है का? तो तू इतना सीधा, उतनी खौहट यही। फालतू न बोला, जा अपन काम देखा। कौन आए बोलत है? कौन खौहट है? फिर क्या बूढ़ा माई फिर क्या हूँ? फिर क्या हूँ खौहट है? तू हटा भाई, तू जा अब यहाँ से। हमसे ढेर के लड़ा जिन, नाहीं हम जवन नाहीं तवन करब। जा कह बूढ़ा माई, जब नाई तब तू यही चैलेंज दे, तू जा कह दे तू नाई। जा। जा। हमसे लड़ा जिन। जा। हे माई। का? फालतू गुस्सा ना करा करा। हम तो ना कुछ करवइया रहे, जब करवाई ही तो करबै करा। अरे तो पहले आपन सुधारा 10 आदमी के। अरे तो हम सुधार लेब उनका। हाँ, सुधार ले। उनके बात के तू ध्यान जिन देवा करा। बोलत यहाँ बकबकात यहाँ बकबकाए देवा करा। ठीक है? अब तू से हाँ बाबू। चला अपन अपन काम करा। तू जो ना, जौन कोने वाला है ना कुंडा हुआ पेड़, वहाँ जाई के आम तोड़ लावा। आधा दे अपने मम्मी को का दूसरा अचार बन जाए। ठीक? ठीक है, जाते हैं। हम चलते ही मसाला कोसाला के इंतजाम करी कुछ। हाँ, जा। चल। का रे, तोरे अम्मी कहाँ गई? हाँ? तोरे अम्मी? घरा में। सुनता है रे? कहाँ गए? अरे भगवान हो। का है? का रे, कहाँ हो गई रे? अरे हो गए रे पड़ोसी खिए। अच्छा, वो कहा था, पानी भर के नहा लेते हैं हम। ई का हुआ वो? मिठाई उठाई है का? मिठाई ना हो, चड्ढी है। चड्ढी? का हो चड्ढी? पहिर के नाचब, का हो चड्ढी? फट जवा रहा है, ई खाली दूसर लाई आए बाटी। ए, तो भगवान तोहार चड्ढी फट, तू नई चड्ढी खरीद ले आओगे? हमके एक बार बताया है चड्ढी लावे जाते हैं। अरे भगवान हो, अब चड्ढी हम लई आवे जाए तो तोसी बताई हमार चड्ढी फट के बाटई, हम जात चड्ढी लई आवे। हाँ, तो बिल्कुल बताओ चाहिए। ए भगवान हो, कैसे मेहरारू है रे तू? क्या कैसे नहीं? ये तो अगर पूछा है कि जाई चड्ढी लाई रे, तो हम चड्ढी जुगाड़ बताई जाइत नहीं है, अपने लेके आई चड्ढी तो खातिर। का कहे? नहीं है, चड्ढी लेके आई। हे भगवान हो। अरे हमरे मामा वाला चड्ढी तोरे होइ गए बाबू। चुप कर नहीं के। ससुर की नाती, अब तू ही बताओ, तहीं बताओ सारे नहीं के मामा चड्ढी जाए। का रे सारे अब चड्ढी लई आवाई जही नैहरे। हाँ? सब हुआँ देखी का कही रे? के का कहे? के कुछ ना कहे। तू ही कहा बस। कोई चीज ये लावत है तो कौन दिक्कत है? एक काम करा, तू एकरा जो वापस करा जहाँ से लेके आई है, और पैसा लेके आओ जल्दी से। हम एक काम कर, हाँ? पैसा न लई जाओ। एका चड्ढी तई लई जा, बिपिन खिए कही दे है, जवन तोको अच्छा लागे ले, आ दूसर कर। ले। हम बिपिन उपिन खिए जाब ना। अब मनई की ना जैसे लेके आ जा, वैसे लेके दई के आवा, और पैसा लेके आया, भैया। हाँ? तो ये काम कर, साइकिल उठा, चल माई खिए। हाँ, हाँ, मामा खिए, हाँ, मामा। माई कहूँ ना जाए का है। नहीं जाए, जाए, तू चुप हो जा बस। एक मनई के वापस ले जाओ। वापस कई के पैसा ले जावा, अम्मी, चल, मामा खिए, मामा खिए। साइकिल उठा, साइकिल। हाँ, मामा खिए, मामा खिए। सही में सारे। वापस कई के आवा। हाँ, हाँ, जैसे न माई वैसे न बेटवा। एक्का सार गुण हमार नाय पाए बाटे, कुल गुण सार माइन पाए बाटे अपने। एका सारे कैसे बीते हम समझी नाय पावत है। जाई एका फेर काई नाय तो भाई आज फेर कचर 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 लगाए रहे। 53, 54, 55, 56, 57, 58। हे भाई, हे, हे, हे। तोहरे मामा चड्ढी लागत बा डाली है। रुक, हम लइका होते। हाँ, लइका। या, तोहरे मामा क्या है ना? हो गया बाबू ना? जेबम, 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 जेबम। चल, नानी के लगे चली, चल। देखत है, बुआ आइन बाबू के चड्ढी चुरा ली। एक काम कर, हाँ। चल जल्दी मम्मी के बताई दे कि बाबू के चड्ढी बुआ चुरा ली नहीं। चल, चल। हे अम्मी। का? बुआ आ गई है। हाँ। बाबू के चड्ढी चुराई के ले ली नहीं। अरे मोरी माई, इनका बैठाए के ते और कुछ ना आई आटत। बतावा, तोहरे बाबू चड्ढी ले ली? हाँ अम्मी, सही सही, हम सही झूठ ना बोलता है। अपने आँखी से देखे। जी विधि हो। इसे नहाई ली, नहाए के बाद फिर अगला काम हुए। चड्ढिया का होई, हमार यहीं रही। ए मोटुआ, ए गोधना, कहाँ गए रहे तोन्हा? का बाबू? ई बताओ, हमार चड्ढी के हटाए? चड्ढी हमसे ना हटाए बाबू, तोहार चड्ढी बुगवा ले। अरे, मजाक करता है फालतू? मजाक ना करते बाबू, सही सही कहते। सही से बताओ, कहाँ बा चड्ढी हमार? अरे बाबू, कसम भगवान, गोधना सही कहत है। अरे देखा, मजाक के मूड में बिल्कुल ना अही। बताओ जल्दी, कहाँ बा चड्ढी? अरे मजाक नाहीं करत हैं, सही सही तोहार दीदी लिहिन तोहार चड्ढी। अरे, ऊ अपने घरे से कैसे लइ ले हमार चड्ढी भाई? त अरे अबहीं की आइन भैया। आया हाँ? और को? अम्मा के लगा बैठी है। लगा बैठी है यही। चल, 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 पूछाओ, चल। चला। तब बात है। और माई बाटे भले? हाँ, हम तो भले ही। हाँ। और अब तू कैसे रही? हम ठीक है माई। ठीक है हो? हाँ। तू कैसे चलू है? अरे माई, तोहरे दमदऊ ना चड्ढी फट गया रहा। हाँ। तो वही चड्ढिये ले आई। अच्छा, चड्ढिये लिहू? हाँ माई, चड्ढिये ली नहीं, वही नलकुआ के लगा भैया वाला चड्ढिये डाली रही, हम लाई ली नहीं। अब माई, हम चलते हैं। चलो ठीक। हाँ। का रे बिट्टी? हाँ भैया। नलकुआ के लगा से हमार चड्ढी उठाए है का? हाँ भैया, तोरा जीजा चड्ढी फट रहा है, वही आगे चड्ढी ले, आ लेके जा। तो का बहनी, तू चड्ढियन छोड़बू? आ तू चुप रह तू। का चुप रही? जब नहीं तब आओ, तू जौने नहीं तौने उठा के ले चली जा। माई देखता कैसे ही बोलत है। बोले बिटिया तू, बोले दे। हम जाई घरे। हाँ, तू जा अपने घरे। चल माई। बोले। पा लागी नानी। चल। चल, जा। जस कहा न तस कहा, ये यहाँ। एक आखर बोल न पाउबा। ऐसे समय आए एक दिन ना, जौन है पहिने है ना, इहो ले चली जाई। नंगे घूमबा, नंगे। लागत बा हमें कलम डोलावे के पड़े, बहुत फनफनात है। का हो बहिनी, तोहका हम जब देखी थे, कहूँ गोरू कोयर चलावत रहत हू, कहूँ चूनी चोकर चलावत रहत हू, कहूँ कोयर पालत रहत हू। आज देख ले घास काटे निकल आई हू, एक्को दाईं फुर्सत लेत हू? का करी, फुर्सत लेब त कहाँ से कमाइए लेबई? कमाइए? हाँ, जौन महीनों में कमाई थे। अरे बहिनी, तू महीनों में काउ कमात हू? अरे जौन दूधवा बेची थे। कितना बेचत हू? अरे जौन है कि महीने में 18-20 हजार रुपये निकाल लेई थे। का बात कर रही? और का? अरे इतना फायदा है गोरू में? फायदा है तबे तो करत ही, तबे तो रात दिन अटक के मरत ही। अच्छा, तोहरे कई भैंसिया ना? एक ही भैंस है, एक ही पड़िया है। हाँ। हाँ। कहो बहिनी, जब तू एक भैंसी में 18-20 हजार रुपये कमात हू, अगर दू तीन भैंस रख लिहा जाए, तो महीने के 50-60 हजार तो रुपये जरूर ही आ जाए घरे। और का, ओसे ज्यादा ही आ जाए। सही कहत हू भा। अच्छा, एक काम करा, तू काटा, हम चलते हैं। ठीक है, जा। अरे मोरे माई हो, कहत ही हमरे एक भैंसी में 18-20 हजार रुपये मिलत है दूध बेच के। यही हिसाब से तो भैया भैंसी में बहुत फायदा आया है। हमहू एक काम करी, जाई अपने नैहरे, हमरे नैहरे भैंस बटबई के अपने माई से मांगे, हमार माई दई दे। अब माई हमार दई दे ना, तो हम 3-4 महीना में खूब पैसा बटोर लेब। अब बटोरे के बाद अपना घर पक्का बनवाए देब। यहाँ बात पहले हम जाई अपने भैया के लिया के अपने नैहरे। हे भैया, हे। हाँ? आ फिर तोरे मामा खिया। मामा खिया? हाँ। अब का करई? भैंस ले आवे। भैंस लावे? हाँ। हे भगवान, तू भैंस लावे नैहर जात हू? हाँ, तब का? काहे हमार बेइज्जती करावत बाटे? अगर तोका भैंस चाही ने, हाँ। चल हम खरीद ले बाटे दूसर। अच्छा, चुप्पा ही रहा। तोरे बहुत ज्यादा पैसे बाड़ी है। जब हमरे नैहरे मिलत है, तो काहे तू अपन पैसे खर्च करे? ए भगवान हो, नैहरे मिलत बाटे, मतलब के झूठा खर्च कहि दे आवा लाई चली जात, पहुँच जाबू तू ना। देखा, हमार महतारी कहत है कि हम देब तैयार, तो हम जाते ले आओ बस। ए भगवान हो। जाए तो बाबू जानता है, भैंसिया आए, दूध दूध खाए के मिले। हाँ, तो अरे सारे के जा, जा दुनो जने, जा। हे भगवान हो, जैसे महतारी वैसे बेटवा, दुइ के दुनहा मिला वैसे कोई नहीं है। जात हईन लई आवे भैंस, हमार बेइज्जती कराई बस और कुछ ना आई। गोड़ लगे। नानी, पलागी। हाँ, बना रहा हो बेटा। नानी। हाँ भैया। मामा मना देखात हैं, कहाँ गए हैं सब? गए हैं सब भैया दर्शने। अच्छा, दर्शने? हाँ। अच्छा, अच्छा। अच्छा, तबही सब देखात नाई है माई। माई। का? बाटू भले ना? हाँ, आज कैसे चलू बिटिया? माई। का? आज हम आई भैंसी के चक्कर में, हमका वो भैंसी दइ दे तू। नहीं बिटिया, भैंस न दे पाई, वह ओकरे नैहरे से पतोहू के, कैसे दे दे? देखा माई, चाहे ओकरे नैहरे से आई होय और चाहे ओकरे बहिनियौरे से आई होय, तोहरे दुआरे आइ बाटी, तोहरे खूंटम बान्ह उठी, तो जना तोहार होइ गया है। अगर तू चाहबू दइ देबू और ना चाहबू तो ना देबू। देखा बिटिया, जब ऐसन बात है तो भैंस छोड़ ले, लेके जा, जवन आज करे ओका हम देख लेब। अब ठीक है, चल भैया। हाँ, चल, चल, चल। जा। नानी, पलागी। हाँ, बना रहा, जा, जा। हम साइकिल ले लेते हैं, भैंस लेंगे। हाँ, जा। भैया, यहीं खड़ा रहो। आओ, आओ। आओ, आओ। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। चलो, आओ, आओ। आओ। आओ, आओ, आओ। अरे, आओ। अरे बन रहा जा भैया, खूब सुखी रहा जा, खूब दर्शन वर्शन पाया बढ़िया ठीक ठाक से। हाँ, दर्शन तो मिल गए माई। हाँ। लेकिन बहुत भीड़ रही। हाँ, भीड़ तो रही। खड़े खड़े, खड़े खड़े एकदम देह पिराए लाग। अरे, बहुत थकाई लगे पैदल आवत। अरे, अब भीड़ तो हुआँ रहबे करी। एक काम करा। रोजे। जाते भैया, बहुत देर हो गया, जाता बाल्टी लिए तो बेटवा जौन भैंसी लगा गए थे। अम्मी। का भैया? भैंसिया तो अपन मड़इया भैया ना आई। अरे मोरी माई, का होई भाई? हे भैंसिया का होई गई? ए माई। हाँ। भैंसिया कहाँ गई? बिट्टी ले गई भैंसिया। बिट्टी ले गई? हाँ। काहे? काहे के, काहे? अरे ले गई है और काहे के? अच्छा बताओ बूढ़ा माई। हाँ। कुल चीजिया उठा के दे देत रहो अपने बिटिया के। हम तो नाहीं बोलत रहे, हमरा नैहरो चीजिया उठा के तू दे दू। का करबू दे दी? भैंसिया हम दे दी तो दे दी। जवन करे के हो तो ओका तू कर ली। जवन करे के तवन अब करबे है ये बूढ़ा। अच्छा तू बतावा, अब बोलबा कि ना बोलबा? बोलब, बोलब। माई, ई बहुत गलत कहे यार भाई। अरे, दुई पैसा वहीं से आवत रहा, वह रोजी रोटी रही, तू वह उठाए के दे दिहू। ई गलत कहे यार। और सुनो, पहले इज्जत से चला, ओकर भैंस तुरंते लेके आवा। ठीक है, ठीक है। बताओ, हमरे नैहरे भैंस उठा दे दीन, इनके ऐसा नाहीं समझ में आवत बा। अब जौन करे के होई करा। अब तू दान के चौरा बैठी हाथ बैठी रहा, लेकिन भाई रोजी रोटी तो अपन न खो। एक काम कर। चला बाबू। चल, चल, चल ले। और का, चला। देखत हो बहिनी, ये भैंसी लेके आए, हमार माई देहेस हमका। अच्छा, तो हाँ। माई दीन है? हाँ, ठीक बा कि नाहीं? अरे भैंसी बहुत बढ़िया बा। बढ़िया बा ना? शानदार है, हाँ। हाँ, यही भी तुम्हारे अपने माई जानता हूँ। कहे हमार माई तुरंते ही हमका दई देहेस। अच्छा। हाँ, और का? दुधवा खूब ढेर देता। तब का? वाह बहिन वाह, अच्छी जबरदस्ती है। कौन जबरदस्ती भैया? अरे जबरदस्ती में तो लेके चली आऊ। माई देहे से जबरदस्ती लेके आई। माई। हमरे नैहरे के चीज, माई तो हम मलकिन नहीं। तब के है? हम मलकिन यही। आ कुल उठा के लेके चली आऊ है। अचार, दाल, चड्ढी, चड्ढी तक छोड़बे नाहीं किहू। हम नाहीं बोले, मगर हमरे नैहरे के भैंस लेके तू चली जाओ, अब हमसे बर्दाश्त नाहीं होत, अब्बे हम छोड़ के एका लेके जात हई। अरे माई दिन में कहाँ छोड़ के लेके जाबू? अरे जाए, घर गया। का बहिनी, तू तो कहू कि हमरे माई हरे सब बोलाए बोलाए देत हिन, और तू तो जाए सब उठाए के जबरदस्ती लेके चली आवत हू, चोराई चोराई। तू ये सहू, हटा, तोहरे हियाँ हम रही ने। कहो जीजा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ई बतावा, जौन इतना कमाए कमाए धरे रहा, का करबे ओका? देखा भाई साहब, हमरे लगे 1 रुपये बा नाई, जौन कुल कमात रहे हैं, कुल यही रखे बाटे। हम तो हियाँ तक दाल लइ आए, ओका वापस करवाए देस, चड्ढी लइ आए, ओका वापस करवाए देस, खाते हैं नमक रोटी। इन्हें से पूछा कुल कहाँ बा, अपने बहिन जी से। चला यार, छोड़ ले। अरे, इतना उनाय होत यार, सुमकटई, हैं? भला बतावा, हम हुआँ नहाए के खड़ा रहे, चड्ढी पहिरे बिना, और ये चड्ढी लेके चली आई। पकड़वाई लो का? पकड़ ला, पकड़ ला। करे रे? हाँ? बहुत कूद कूद नैहरे भागत रहू हो। हे लई आवत है, हो लई आवत है। ए बाबू, अब हम तो मामा के हियाँ ना जाबै। तोका सारे हम पहिले भेजब। तू सारे जो हम पहिले, बहुत पहिले कूद रहा था ना, राती मामा के हियाँ दूध भात खाबै। सुनो पहिले, अब हमहू नैहरे न जाबै। काहे? हमारे आए के बहुत बेइज्जती कर दी ना, अब कत्तो मुँह देखावे लायक ना यही हम। काहे ना जाबू? नहीं, नहीं, सुनो नहीं, पहिले। जा, चली जा। नहीं, नहीं, अब ना जाबै। हमार बात सुना, एक काम करो तू, आओ चल दूधी भैंस लेके आई पहिले। हम ना जाबै। काहे के? जा अपने वही नैहरे, वही खरीद ला, ठीक है? अरे नहीं, नैहरे, उहरे ना जाबै। नैहरे मुँह देखावे लायक नहीं रही ना गई हम। काहे? अब बेइज्जती कराई चली गई यहाँ ना। बेइज्जती करावे गई, जब हम रोकत रहे तब ना बेइज्जती होत रहा, तब तो हमका कहत रहो, "चला हटे हो मुरिया जा, हम जाम नैहरे, अपने नैहरे लई आउबै।" अरे गलती होई गई, अब खनवो निक निक बने, अब चली पहले भैंस लेके आई दू ठोर। जे तोहरी की ना छछूंदर मेहरारू रहत है ना, उनकर इहे गत होत है, छूट गई तोहार नैहर। चला लई आओ भैंस, बहुत नैहरे पहुँची रहत रहू।